ला भैया, पानी पिया। हाँ भैया, पनिया पिया जाता। ये बताओ। हाँ भैया। लड़कवा कितना पढ़े बा आपके? भैया, बता दे कितना पढ़े है। अरे कॉलेज जाइत, कॉलेज। कॉलेज जात? हाँ। लड़कवा ठीक है हो, कॉलेज में पढ़त बा। अरे तो कॉलेज में पढ़े जात हन कि बहारे जात हन, एका तो पूछे। तो भैया, कौने क्लास में है? अरे बीए करत है। बीए करता है। ऐसी अच्छा लड़कियां ना मिले तोका? बात तो सही है। ठीक तो है। हमार लड़का पढ़े में बहुत तेज है। आज तक मास्टर कबो ओरहन लइके नहीं आइन घरे। तो भैया, कै लड़कियां हैं आपके? हमरे दू लड़कियां हैं। या बाटे बड़कऊ। हमें नहीं। या है, इनका बियाह कइ देहे। अच्छा, अच्छा। हाँ, ये छोटे जने हैं। मांग जांच का है भैया? प्रणाम हो तिवारी जी। अरे भैया, भैया, लावा कुर्सी लावा भैया। चाचा गोड़वा धइ लिया। भैया, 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 खुश रहा, खुश रहा। भैया, बैठा। देखुआ रहे ना आया है। बेटा, इनके? इनके? हाँ? देखुआ रहन हो आया। कैसे सार बियहवा सेट करे भैया? अरे बियहवा। का भैया? प्रधानिया अब क्यों लड़बे? हाँ, और का, लड़ब तो है। बहुत बड़ा पहलवान है लड़किया। तो भैया? पिछली बार प्रधानी लड़ा रहे। हाँ, हाँ। एक ठे मेहरारू के छेड़खानी में भैया, जौन मार मारा के बेचारा, जौन मार बहुत पाएन, वोट एको नाहीं पाएन, घरन भरे के पाएन। भैया, ये जो अगर ना भरोसा होई ना, या देख ले, या देख ले, या देख ले, देख ले, देख ले, सामने ये है। आज सब घावे घाव है नहीं, जौन कुल्हरी गड़ासा जौन मारा गए हैं। हाँ, लेकिन पहलवान बहुत हारते नहीं हैं। हाँ, हार बहुत मानी। हाँ, कहन बीसों जूता खाब, तमाशा घुस के देख। बहुत बहादुर। अरे, कोनो बुराई करता है, लड़का का तो बड़ाई करता है भैया। ए भैया, लड़कियों तो कहिस हम कॉलेज में पढ़ी थे। हाँ, तो का बा, कॉलेज में इनकी नहीं हजार लड़कियां पढ़त हन का, कोनो नए नए का? ये कॉलेज में कम पढ़त हन, चौराहे चाय पियत हन, पियावत हन, ज्यादा वोट के चक्कर में ज्यादा रहत। अरे काका, आज दिन घर ही रहा होते, का आज दिन आओ हमें दुआरा जरूरी रहा है? अब भैया तोहरे दुआरे देखुआ पर परोजन तबे ती पानी पिए के मिलत है। गजब बेइज्जती। बाकी तू सबे एक गिलास पानी को नहीं पूछते। ले भैया पीते नहीं, खा यार। पिए जात बा। खा, उठा होगा। ले भैया, आप सब ले। ना भैया, आप सब खाए। खा, पानी पिए। भैया, रिश्ता एक नंबर का है, सारा गुण बता दिया तो। सब एक नंबर के रिश्ता है। भैया, जितनी गाड़ी इनके दुआरे खड़ी दिखा दिया, सारी गाड़ी लोन पर ही। बैंक में इतना बढ़िया परिचय बा इनके भाई। खसरा खतौनी निकाल के देख लिया, सारा खेत गहन धई दे यहाँ सरकार। ओहो। हाँ, लेकिन शान में कहो, कहें घर चुआ करे, लेकिन मोछ खड़ी रहे। ओमन के मनई है। ले अब तोहरे लड़की कोनो तकलीफ न होए, ओहू के नाम से लोन वोन ले ले। अरे आँख जिन निकारा यार, तोहरे विषय में कोनो गलत ना बताओ, तो एकदम सही सही बतावत है। कहो। अब तो रिश्तेदार है, जान ले भैया। आँख जिन देखाओ करा। कहो बाबू, ये बतावा, इनके सबके के बुलाए से? हम बिना बुलाए आई थे, वही पट्टीदार। जहाँ ऊँच खाल होए लागे, हुआँ एक बराबर कइ देब। पट्टीदार के ना चाहे तू, हाँ काका। तो हम जात ही ले, जात ही, प्रणाम। चला। हाँ, तो ही जा, चला, चली। जा, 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 जा। बतावा, पानी पी रहे हैं, आज ये कानून बतावा था तू, हैं? आया निपोरा करे हियाँ तू। चला भैया, चलते ही हम सब। चलते ही काका। कहो बाबू। बहुत सही कहा, पट्टीदार है भाई। आए कि सब सही सही बता देन। नहीं, हमरे बिटिया के एकदम मूड़ काट ली हम। बियाह कर दी तोरे बेटवा से। धन्यवाद भाई। चलते हैं, प्रणाम। चला हो। एक चीज सुन ले। हाँ। चला जाए उनके घरे। हाँ। अब बता दिया, आज के बाद ना हमार तोहार खापदान है और ना हमरे दुआरे आवे के जरूरत है। हाँ बाबू, सही कहा था। एकदम खत्म कर। आज के बाद आगू आज जे मारब गोहा सड़क जाए उनका। बंद कर। यावो ना हमार होई पाए। तू यार लगता है रहू रहबे, हमको लगता है यार। सही कहा था। जब जब दिखवारी आवत है, केहू न केहू आज हियाँ दुआरे पहुँचिन जात है। चला बेटवा, ऐसे पिछाले से एकदम रिश्ता खत्म चला, करा। लागू खाए ला लगिए फिर, खाए के दे, वही पानी पी बैठे। चला, लागू चला, इनका दिखवारी बियाह मतलब नहीं हो। चले, खाओ, खाए, घर आ।